अरे बाप रे, हमारे से नहीं है। What is your qualification? अरे, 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 क्या कर रही हो? तुम्हें क्या खिड़कने? अरे, मैं नहीं बोल रहा हूँ, मैं बोल रहा हूँ, तुम कितनी पढ़ी लिखी हो? हम अनपढ़ है, तू पढ़ा लिखा अपने घरे के है, हम अनपढ़ अपने घरे के है। तो साला शादी मेरी करा दिया। हम इतने पढ़े लिखे हैं, मेरी शादी अनपढ़ से करा दिया। कौन साला कराया मेरी शादी? ये देखा, चुप रहा। तू पढ़ा लिखा है, अपने घरे का है, हम अनपढ़ है, अपने घरे का है। हमार चार सवाल बाटे, चारों सवाल एक अगर जवाब दे देबा तो हम तब तोहरे रहबे, नहीं चली जाब अपने नैहरे। पूछो, हम सवाल पूछना चाहते हैं। अब हाँ, नशा उतर जाए। जा, चार ठे गिलास ले आवा, एक सोना के, एक चांदी के, एक मिट्टी के, एक कांच के, लेके आवा। ठीक। ठीक है, मैं जा रहा हूँ, ले आ रहा हूँ। ला, ले आ। मांगो ले यार, गिलास चार ठो बा, चार कलर के। ठीक बा। जा लोटा ले जावा। ला। ई चारों के मतलब बता दे, तब हम तोहरे रहबे, नहीं हम चले जाबे नैहरे। तोरे समझ में आए आवत कि माटी के गिलास, सोने के गिलास, कांच गिलास, चांदी गिलास। समझ गए तू कितना पढ़ा लिखा है। अब हमार तोहार चल ना पाए। हम जाती अपने नैहरे। राम दे। नाही, नाही, ऐसन जिन करा। अब ना पिया। अब ये ना पिया बात, बात। नाही, तू आदत अपन ना छोड़बा, हम जात ही। नाही, तू रहाई तो जाए के। अब ना पिया, आज के बाद कान धइ लेत ही। उठो, बैठ जाओ। अब रहाई दा। नाही, हम ना मानब, तू चारों के मतलब नाही बता सका, तो हम अब रहबे नहीं करत तोहरे। हाँ, अब जे बताई, वही हम रहब, वही से बियाह करब। इज्जत भाव ना के हैं? नाही, वो लोग सही मनई ना, हम घरे जाबे नहीं करबे। हमरे चार सवाल बाटे, वही जवाब जे दे दी, वही साथे ऐलान करे हम शादी करब। वही घरे जाबे, उनके घरे हम ना जाबे। वो तोहार ना बीते? नाही, वो हमार ना बीते। हाँ। तोहार चार सवाल बा। हाँ, और बात, वो सवाल के जवाब जे दे दी, वही साथे हम बियाह करब, वही साथ रहब। वो लोग सही मनई ना है। अच्छा। अच्छा, ठीक बा, तोहार निर्णय इहे बा, हम ओई घरे न जाब, तोहरे सवाल जवाब जे दे, उही से बियाह करबू। हाँ। ठीक बा। भैया, का हाल चाल बा? आवा, बैठा बा, बड़ी दिक्कत भैया। अरे, बताइए कुछ। अरे, भैया, ऐसा बा। हाँ भैया। तू तो कुल जानता ही है। अरे, हम तो कुल जानते। काल्हि जौन हउए बिटिया के बियाह के गवन देहे काल्हि। तो का भा? अरे, बिटिया तो रतिया भर रहे, अब सबेरवा होत घरे चली आए। अरे, का कारण बा भैया? अरे भैया, उ तो बतावत बाटे, हमार ओई घरे ना बीते। ना बीते? कहत हमार ओई घरे ना बीते, बाबू हमार बियाह, हमार वहाँ जिंदगी बीतबे न करे। ना बीते ना? अब तो लड़किया कहत का जानत है? हाँ। कहत बा कि हमार चार सवाल बा। अच्छा। अब हल्ला मचाए तो पूरा ऐलान कर दिए, हाँ। है ना? कि जे चारों सवाल के जवाब बताए, अच्छा। वही से बियाह करे। बोला भैया, क्या चाहिए? अब एक काम करा भाई, तुहे जौन हउए, हम तुहे पैसा कौड़ी दे देबे, खर्चा बर्चा पूरे एरिया में ऐलान कर दिए। अच्छा। कि जे हमरे बिटिया के जवाब बताए चारों सवाल के, है ना? वही सब बियाह करा। वही से अपने बिटिया के बियाह कर देब, और आपन आधा प्रॉपर्टी, है ना? अच्छा। आधा प्रॉपर्टी हम ओकरे नाव कर देब। ओकरे घरे ना जाए अब। अब ओकरे घरे ना जाए, जहाँ बियाह करे है। वो तो हम है भैया। अब वो जब लड़किया जाबन करे, तो हम करब का? सब ठीक बा, ऐलान करिए। अब जब लड़की कहत बा कि जे हमरे सवाल जवाब बताए, हम वही से बियाह करब। तब तो ऐलान कराई जा। हाँ, एकदम ऐलान कर। जाते हैं, हम कर दिए ऐलान कर। चलो, ठीक। पूरे गाँव हल्ला मचाए। मोटरसाइकिल ले जाए। हाँ। अरे का भैया जा रहा? अरे भैया। अरे का भा ऐलान की है? पूरा गांव भैया हम कह दिए हैं। पूरा गांव हल्ला कर दिया है। कुछ जने आए हैं, कुछ जने में आवत हैं, नहीं हैं। अच्छा, अच्छा, कुछ लोग आए हैं? हाँ, हाँ। अच्छा, ए भैया, सुन ले। सजरे, हमरे बिटिया के ऐलान बा, हाँ। जे हमरे सवाल जवाब बताए, हाँ। वही से अपन बियाह करब। और जे ना बताई पाए, ओका जेल में जाए पड़े। ठीक है। यह समझे रह जा। चलो, ठीक। अगर ना बताई पाए, तब तो जेल में जाबे। ठीक। अब बताई देबे, तो हमरे बिटिया से बियाह होए, और तोहरे सबे के चाहे जे बताए, हमार पूरी प्रॉपर्टी आधा ओकरे नाम हो जाए। ठीक है। ठीक बा ना? हाँ, हाँ, ठीक बा। ए बिटिया। देखा, तोहरे कहे के अनुसार हम पूरा एरिया में हल्ला मचाए दे। यहाँ आवा, यहाँ आवा, यहाँ आवा। पूरा एरिया में हल्ला मचाए दे है। जे तोहरे सवाल जवाब बताए, वही तोहसे बियाह करे के पड़े। और जे ना बताए पाए, ओका जेल में जाए के पड़े। ठीक। और अपन आधी प्रॉपर्टी ओकर नाव कर दे, जे बताए दे। ठीक बा ना? जा अपन प्रश्न पूछा, जौन तोहर पूछे के हो। Run. जा, कौन बा सवाल? जा, ए। हमरे बिटिया के प्रश्न सामने रखा बा, जेका बियाह करे के होए, आवे बतावे, अगर न बताए पाए तो जेल में जाए। और हमरी ओर से जे सवाल जवाब बताए दे, हमरे आधा प्रॉपर्टी के मालिक है। कांचे के गिलास है वो, ये माटी के गिलास है। ये बता जा। सोने के गिलास। तो सही बात है, ई कांचे गिलास है, ई माटी गिलास है, ई सोने गिलास है, ई चांदी गिलास है, एमे बा का? एमे बा का? इनमें चीनी के रस बा। हवलदार, इन्हें ले जा, अंदर करा। हाँ, सही बात है, ले जाओ। का यार, चला जल्दी राजू। ले जा, अंदर करा नहीं। चांदी के गिलास है, चीनी के रस। सोने के गिलास, चीनी के रस। माटी के गिलास, एमे चीनी के रस। कांच के गिलास, एमे चीनी के रस। हवलदार, इनको भी अंदर ले जाओ। शरबत हो, समझा? शरबत, कथा शरबत बा? अरे चीनी खाओ। अच्छा। और यही सादा हो। एमे कथा रस बा? ओमे कुछ, ओमे चीनी के। सैकरीन के रस हउए। हवलदार, हवलदार, इनको भी अंदर ले जाओ। दादा? हाँ भैया। का होते? अरे भैया, यहाँ वो जौन हो जमींदार की लड़की है, हाँ। और आपन ऐलान किहे बा, हाँ। माने हमरे प्रश्न के जे जवाब दे दिए, हाँ। ओकरे वही साथ हम शादी करब। अच्छा। अब बहुत जने आए, हाँ। जवाब सवाल ना दे पाए। क्यों ना दे पाए? सवाल जवाब ना दे पाए। तब? सब जेल चला गए। अरे बाप रे। और तू के है भैया? अरे भैया, हम पहलवान है। पहलवान है तो फिर समझ बूझ पावे चाहे ना। तुम्हें का होते हैं, आई है तो उसका काम करा। हाँ, तो देखत है हम। जवाब दे। सुना है, प्रश्न के जवाब दे पड़े। अच्छा, अच्छा। जब सही जवाब दे देबे, तो जमींदार की लड़की जो है, तो उनसे शादी करे। अरे बाप रे, शादी जे हमार? हाँ, अब जवाब सवाल ना देबे। हाँ। जब सवाल जवाब ना देबे, हाँ। तो फेल होए। ये बात बा? हाँ, अब आधी प्रॉपर्टी के मालिक होबा तू। अरे तब तो जमींदार है। भाई, अरे कि नहीं, तब तो जवाब दे। जा, बतावा यार, का करे के बा, जा। अरे तो कुछ बताइबा हमें। अरे वह बतावा बाटे, शरबत बा। अच्छा। कौन सादा पानी है, कौन शरबत है, ये बतावा तो। अच्छा, अच्छा। कौन गिलास में बा? अच्छा। हाँ। चलो, अच्छा, ठीक। जा, जा, तुम आजमाई जा। अरे, राजा साहब, नमस्ते। अरे, खुश रहा, खुश रहा। का भैया, का इच्छा बा तोहार? इच्छा हमहू सोचत है, हमहू थोड़ा ट्राई करी। देखा, ऐसन बाटे, हाँ। कि हमार बिटिया है। अच्छा, अच्छा। और एकर सवाल बाटे कि हमरे सवाल जवाब बताई दे, हाँ। उसे बियाह करे। और जे ना बताई पाए, हाँ। उ जेल में डाल दे। अरे बाप रे, इहो बात बा? हाँ। अब देखा, तोहरे सामने पूरा काम करे चलत बा, अच्छा, है ना? अच्छा। पूरा सामने तोहरे काम करे चलत बा और अपने दिमाग से बतावा सही सही पर। देखा, कांच के गिलास है, कांच के गिलास में बेस्या के रस बा एमे। जौने तरह से बेस्या के पास हर ढंग के, हर प्रकार के मनई जात हैं, कौनो भेदभाव ना आवे, वैसे ही शीशा कांच के गिलास, एकर कौनो भेदभाव ना आवे। सही बात। हाँ बिटिया, सही बा। इससे एक कांच गिलास हर धर्म वाला यूज करते हैं। हाँ, सही बात। हाँ, अब बेस्या के पास हर धर्म के मनई जात हैं, कौनो भेदभाव ना। ठीक बा उत्तर ना? हाँ, हाँ, सही उत्तर है। एकर जवाब देई। ई देखा, मिट्टी के भरुका है, जैसे एक प्रकार से धर्म पत्नी के रस भरावे मन, धर्म पत्नी के रस भरा है मन। जैसे शादी एक बार होत है, बार बार नाय होत, वैसे ये एक दाएं बनत है, एक दाएं पी के इस्तेमाल करके फेंक दे। तो वैसे एमन धर्म पत्नी के रस है, शादी एक बार होत, बार बार नाय होत। सही बा बिटिया। सही बा। देखा बिटिया, धर्म मतलब औरत भी बेस्या होत है। सही। सही उत्तर आए ना? अब एकर जवाब दे दा। एकर जवाब? देखा, सोने के गिलास है। एमन चंचलता के रस भरा बा। चंचल नारी के रस एमन भरा बा। जैसे अपने सुंदरता के ऊपर कौनो भी नारी केहू भी मर्द के आकर्षित कर लेथिन अपनी तरफ, उहे रस एमन भरा बा। सही बा। हाँ, ठीक बा? सही बा। हाँ, सही, सही। अरे, अरे, ताई, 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 अरे, रुका, रुका, रुका। अच्छा, हम एक सवाल, एक प्रश्न कइ सकी तोसे? कइ सकत है। दू ठो बोल सकत है। अच्छा, ठीक बात है। ठीक बा। सवाल जवाब देते हैं। तोहार रस भरा बा। ई चाँदी कोरी मानी जात है। दुकान पे जाबू तो कोरी चाँदी मानी जात है। तोहार बियाह शादी भा जरूर, लेकिन पति से संपर्क ना भा। एह नाते तू कोर्रई हउ भाई। एकरे नाते हम कहे कि एमे तोहार रस बा। सही बात, सही बात, ठीक, ठीक। बिटिया ठीक बा ना? हाँ, सवाल शादी हो जाए? हाँ, हो जाए। हो जाए शादी? हाँ, सवाल के जवाब अच्छा दे। अच्छा दे सवाल जवाब? हाँ। ठीक बा, तैयारी करा बियाह के। बियाह के तैयारी करा। बस एक निवेदन बा। का निवेदन बा? शादी हम करब एक शर्त पे। हाँ। जितना जने के जेल में बंद कराए है, हाँ। सबके छोड़वाए दे। का बेटी, छोड़वा दे? हाँ, हाँ, छोड़वा दे। छोड़वा दे सबके? हाँ, छोड़वा दे। ठीक बा, जा। जब तक रहे जमुन जल धारा, अचल रहे यही बात तुम्हारा।